ओ दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम, दुलहिन मिली मोर भारी भगवान कसम। अरे का आवाज रे बनवरिया? अरे खिचड़ी नकचानी बा, बहिनी खिया जा खिचड़ी उचड़ी पहुँचाए आओ। हाँ, हाँ, अम्मा, बस भाई खिचड़िए दिए जात है आज। एक मारा जूता उता पोछत है बैठ के। आज दीदी खिया खिचड़ी पहुँचाए दियब। हाँ, तनी सही घरे लाई जाए खिचड़िया जानी से एक ठी बोरा वोरा भर लेहे सीधा सामान। और ओकरे बाद बाजारी मा से बढ़िया बढ़िया नई नई साड़ी दुइ तीन ठी लइ लिहे। मिठाई उठाई बढ़िया स्टैंडर्ड वाली खरीद लिहा बाजारे मा। 5-6 किलो रसगुल्ला लइ लिहा। और का कहथिन कलाकंद। हाँ, लोकल सोकल मिठाई न लइ जाया। एक ठी तो हमार बिटिया बा। हाँ, हाँ, अम्मा, अरे दीदी खिया खिचड़ी लइ जात है तो बढ़िया तगड़ मा लइ जाब कि वैसे। तू कई चिंता ना करा अम्मा, एक मारा कालिन हम पैसा निकरवाए लायन बैंक के मा से। अच्छा ठीक बा बनवारी बेटा, लेकिन समकेरे निखर जा जाना, तने संझा तक लौट आवा फिर घरे। हाँ अम्मा, तैयारी होई के बा, बस निकरहिन वाला है। चुलबुलवा के माई से कहि दे है, उ बांधत होए सब सीधा सामान। हाँ, जल्दी निखर जा बेटा, तने टाइम से लौट आवा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, तू टेंशन ना लिया। देखिया खिचड़ी लइ जात है, वनहउ याद करिहैं, खुश होइ जइहैं। अरे चुलबुलवा के माई, बांधिस रे खिचड़िया। चुलबुलवा के माई, अरे कहाँ मरि गए रे मोटकी? अरे ई मोटकी कम ना समझिस बेटवा, सुनत होए तब्बो ना बोलत होए। बहुत हरामी मेहरारू बा, माने के परी। अरे हरामी तो हइये बा अम्मा, काव करबै करी, अब तोहरन सब तो खूंटे हमरे बांध दिहा लाए की मेहरारू पता नाहीं कहाँ से। ई मोटकी से बियाह कइ के हमार जिंदगी तोहरे सब चौपट कइ दिहा। अरे बेटा, पहिले तो ठीक ही ठाक रही देखे दाखे में, ई तो बियाहवा के बदिया ही खाए खाए एकदम मोटाए खाती होई के मोटकी। खाए पिए के छूट पाइस तो ई मोटकी खाए खाए एकदम फूल के तंदूरी होई गई। अरे आप फूले का है ना अम्मा, वो खाली खाना ही ना खात बे, हमार खूनवा पियत बे, तब इतनी मोटाती बा ई मोटकी। अरे का करत बे ई मोटकी, अबहीं तक आई ना। एहन जल्दी जल्दी बांध दे, लाई आई खिचड़ी पहुँचाई दे टाइम से। अबहीं तक ई मोटको निखरी ना घरे मा से। अरे चुलबुला के माई, अरे हाय सरे जिंदी की मारी गई सु। हाँ, आई गए, आई गए, ज्यादा चिल्ला ना। ए मोटका, केतनी देर लागत बा तुहे खिचड़िया बांधे में? हाँ, बस लाई गए, बांधत है। हाँ ना लिया। अरे मोरी माई, तो बहुत गरू होई गा बा। लिया, लई जा, पहुँचाया अपने दीदी की खिचड़ी। कुल आइटम सही करे बांध दे है। तोहर दीदी याद करिहैं कि हाँ, खिचड़ी लाए रहे हमार भैया। आई काम सही करिस रे चुलबुला के माई, भेस बांध बांध तो देहे है। चल वही कह रहा, बदवाए दे और लेके जाई फिर हम। अरे बोरियवा तो एकदम फुला फुल मोचा मुच बांधे बा मोटकी। अरे बनवारी बेटा, एकदम खोल के चेक कर तो, कुल सामानवा देहे बा मोटकी कि नाय? अरे अम्मा, चेक कई के का होए, कुल सामानवा बांधे आई हम बढ़िया से रखी के। हाँ मोटका, बहुत नीक के बांधे होबू, हम तोका नीक के जानी थी। वैसे एक एक पावा दाल चाउर बांध दे होबू। अरे नाही अम्मा, पूरा 5-5, 6-6 किलो चाउर, दाल, पिसान, कुल आइटम हम बांध दे बढ़िया से। मिठाई उठाई सब बा एही में। अरे चुलबुला बापा, देर ना करा जाए ना। जा जल्दी लेके अपने दीदी की खिचड़ी पहुँचाए आवा। नाही बनवारी बेटा, इधर पहले चेक कर ले कुल सीधा सामान देहे बाई मोटकी कि नहीं। एकरे मोटकी के ऊपर हमें तनिको विश्वास नाही ना। अच्छा ठीक बा अम्मा, झगड़ा ना करा, तू कहत या तो चेक कर लिया था। हाँ बनवारी बेटवा, बोरिया खोल के देख तो चेक कर, कुल आइटम देहे बाई मोटकी कि नहीं। अच्छा ठीक बा अम्मा, तोहरा ही कहा कह दिया था, खोल के देख लिया था बस। अरे मोरी मैया, अब का होई भगवान? हाँ, बोरियावा तो एकदम फुला फुल देखात बा, लागत बा बढ़िया सही घरे आइटम बांध दे बा मोटकी। देखी तो खोल के का का भरे बा मोटकी। अरे हमारी मैया, ई का आए हम भरे बा मोटकी? का भा बेटवा, का भरे बा मोटकी? अरे आय अम्मा, हे देखा, का देखा ये? अरे हे देखा था अम्मा, मोटकी अम्मा वहाँ ईंटवा पथरा भरे बा। का? ओही रे मोरी मैया, ई मोटकी भतार काटी बतावा, ईंटा पाथर भर के हमरे बहिनी की खिचड़ी भेजवावत बा। को तोरी मेहरारू कैसी तैसी, मोटका यह ईंटा पाथर लइके जाई अपने दीदी की खिचड़ी दिए। तो का करी? घर में ऐसे ना खाए पिए का तो खिचड़ी पहुँचावे जइहे अपने बहिनी की। हाँ मोटका, तू खाए पिए बिना मरी जाती है ना, घरे में ना आटत बा कुछ। खाए खाए मोटा खाते हो जाती है, कहती है खाए के ना आटत बा। खिचड़ी टिचड़ी ले जा कौनो जरूरी ना, ना जाना। वैसे भी कंगाली छाए बा, खिचड़ी ले जाइए हुआ। अपने बहिनी की खिचड़ी पहुँचावे बिना दुबराना है। टका तोहार भैया लाए रहे खिचड़ी तो का काहे ले ली हुआ? और मैं तो बढ़िया बढ़िया साड़ी पठाए रहिन, आ सब सीधा सामान पठाए रहिन, हम अपने बहिनी खिया ना ले जाए खिचड़िया। साल में एक दाईं खिचड़ी के त्योहार आवत तो मोटका के इनके ज्यादा उ आवत बा। अरे, उ तो बढ़िया भा कि पहिले हम चेक करवाए लिहन बेटवा, नाहीं जो बहिनी खिचड़ी पाए होत तो बेहोश देख के बेचारी। मोटका, तू ज्यादा दिमाग ना चलावा करे, जतना कही वतना करा करा बस। जइहा हमार मूड खराब होए रे, ले जूते जूता ही गिराए के मारब। अरे बड़ा आया मरैया, एकदम हमें टच करके तो देखावा, तहार जूता तोहरे खपड़ी मारब। बड़ा आया है, अकड़ देखावा है हमें, भुलाए गया का बेलना का मार? अरे चुलबुलवा का माई, समझा कर रे बतिया, अब खिचड़ी के त्योहार आवत बा तो बहिनी खिया पहुँचाए दे जाई खिचड़िया। अब ईंटा पाथर थोरो केहू लइ जात खिचड़ी दिए। जा सीधा सामान ले आओ, लइ जाई पहुँचाए अपने बहिनी खिया खिचड़िया। सीधा टीधा हम ना भरे जात जाना। अरे मोटका, तू ना दियबो सीधा सामान तो का हमरे बहिनी खिया खिचड़िया न जाए? ला बनवारी बेटा, ला, ला हम भर लाई सीधा सामान, ले जा पहुँचाए का खिचड़ी बहिनी खिया। जब तक हम जिंदा है, इनके मोटका के दादागिरी ना चले ये घर में। हाँ, जा बूढ़ा जा, दे दिया जौन दिए के होए, लुटाई दिया पूरा घर। हाँ अम्मा, जा तुहिन सीधा सामानवा ले आवा, ले जाए खिचड़िया पहुँचाए अपने दीदी खिया। हाँ, ला बेटा, ला। काली टारेउ, परसों टारेउ, अब और न टराई दिया भाई। हाँ भैया, काली टारेउ, परसों टारेउ, अब और न टराई दिया भाई। आज अपने दीदी खिया खिचड़ी पहुँचाई दिया भाई। आज अपने दीदी खिया खिचड़ी पहुँचाई दिया भाई। हाँ भैया, चलत हई अब अपने दीदी खिया खिचड़ी उचड़ी पहुँचाए आई। और अम्मा सीधा उधा बांधे रहिन। अब बाजारी मा से मिठाई उठाई खरीद ले है भैया, रसगुल्ला 5-6 किलो। अब बढ़िया बढ़िया कढ़ाईदार वाली साड़ी लइ ले है भैया अपने दीदी के ताईं। आज तो हमार दीदी खुश होइ जइहैं। अरे फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में हमर बहिना है। फूलों का तारों का सबका कहना है। अरे रुका हो बनवारी बेटवा, रुका। हाँ, कहाँ जात हा हो अकेला अकेला? यह देखा, इन्हन सारे पनौती लगाए दिहिन। अरे बनवारी भैया, क्या सज धज के अकेले बाहर बहिरियान हा हो साइकिल लइके? मेला वेला देखे जात हा का बनवारी बेटवा? अरे बुढ़ऊ, मेला नौटंकी नाच नाहीं देखे जात हई हम। जात हई अपने दीदी खिया सारे खिचड़ी पहुँचावे। अच्छा, अच्छा, खिचड़ी पहुँचावे जात हा बिटिया खिया। हाँ, हटा बगलिया हो, छेदी काका, जाए दिया, हमें लेट होत बा। अरे बनवारी भैया, हमरे सबका ले चलते हो। अरे बुढ़ऊ, कहाँ तोहरे सबका ले चली? का सारे नौटंकी नाच देखे जात है, तोहरे सबका ले चली? अरे बुढ़वा, हमार दिमाग ना खराब करब, हमें जाए दे जहाँ जात है। हाँ, सारे जो ज्यादा करबा, अब ऊपर सारे चढ़ाई देब साइकिलिया। लंठ जाबा सारे दोनों जने। अरे बनवारी बेटवा, तू तो राजू झूठा ही गुस्सा आई जात हा। बनवारी बेटवा, हमरे सबका बाजार जाए के बा हो, तो वहीं बजरिया तक छोड़ देते। हाँ बनवारी भैया, सवरिया नाहीं मिलती बा, वहीं बजरिया तक छोड़ देते हमरे सबका बस। ए सारे, का हम ये टेम्पू चलावत हई, तोहरे सबका बजरिया तक छोड़ देई? ए सारे, साइकिल पे जगह खाली नाहीं ना, पीछे देखत हा, सीधा सामान लादे है। हाँ, बैठाई ले तोहरे सबका अपने खोपड़िया पे। अरे खोपड़िया पे नाहीं बेटवा, वही डंडवा पे आगे हमें बैठाई लिया, आ पिछवा बोरियवा लइके सुखवा बैठी जाए। हाँ सारे, एक तो वैसे हमार टुटही फुटही साइकिल बा, कौनो खान काम चलावत हई, और लोडिंग कइले बे सारे हमार साइकिलियो टूट फूट जाए। अरे हमरे सीट ना खाली बा, हटा बगलिया, जाए दिया हमें। अरे बैठाए लिया बनवारी बेटवा, बजरिया तक छोड़ नाहीं देते हमरे सबका। कहत हई बुढ़ऊ, बगलिया आ जा सारे, नाहीं तब चढ़ाई दिया हम, हाँ। और मूड वैसे डिस्टर्ब बा आज। अरे बनवारी बेटवा, ऊपरा ना चढ़ाए, बगलियात हई हमरे सब, बगलियात हई। अरे हटा बगलिया छेदी काका, नाहीं त ई सार पूरा चढ़ाई दे ऊपरा। जब भाई कौनो चीज के ताईं हम निकलित बहिरे, इन्हन सारे जरूर आग पनौती लगाई जात है। देखा का होए हमरे साथे, भगवान जाने। ए बजरंग बली, सही सलामत पहुँचाए दिया हमें अपने दीदी खिया बस।